हेलो, हाँ समधिन, नीके बाई बहिनी, ऐसे तैसे बीतत बाटइ है। हाँ, हाँ। केकर? अच्छा, तोहरे पतोहू के? चला बहिनी। हाँ, हाँ। बेटवा? अच्छा बहिनी, चला। नगद बात बाटइ है। भगवान करइ, तू दादी बन गयाउ, और अरे हो, तोहरे बखरी के भाग जाग बहिनी। अच्छी बात बाटइ है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। त अब कहो बहिन, नॉर्मलइ भयल हौ लइकवा कि हॉस्पिटल उस्पिटल में? अच्छा, अच्छा, अच्छा। चला बहिनी, बढ़िया बात बाटइ है। खाए बहिनी, माठा रहा रच के पिए है, अउ उहे भात मठवा से खाए बहिनी, आजकल बहुत गर्मी परता। तू खाऊ आओ कि नाहीं? हाँ। चला बहिनी, ठीक बाटइ है। अरे बहिन, एतना ककरी खीरा फूटत बा, आ चली जइहीं त कैसे हम बीनब? बियवा बीने के चाहे ना। अरे मोर बहिन राम, हे देखा, हमरे बस के नाहीं बहिनी, घाम बहुत लागत है जानू। आ हम जाइत नाहीं बहिनी खेते में। हमरे उनकर बाबू फोन किहे रहन, कहइँ कि अँखिया बनवावे के बाटे 6 महीने आगे से, आ 6 महीने बहिनी पीछे तक घाम ना लागे चाहे। आ चली जइहीं बहिनी त हम कैसे बीनब बतावा? पर साल बहिनी 40 आउ 5, 45 हजार क बिया बहिन बेचे रहे, जानू? तब ए बहिन राम, चली जइहीं त बहिनी हमरे बस के नाहीं बाटे, हम बिया बीन न पाउब, जानू? आय? हाँ बहिन, अवरन बिटियन के देखा जानू, उहाँ वाली के देख ला, का कह जात है? ए बहिन, मड़ियाहू वाली के बोलाइ ला, हाँ। नाहीं खाली हैं? आए बहिनी, कवन कुतुब मीनार ढकेलत हइन, नाहीं खाली हैं? हाँ? नाहीं बहिनी, हम बिदा ना करब, जानू, हमरे खेती बारी के सीजन बाटइ है, आ जानत हउ, अब ओथा का कह जात हो, बिया नावे के अकाज होए बहिनी, हम बिदा ना करब, जानू। तब अब खेतवा जोताए है, बिया नाए नाए है बहिनी। हाँ, बिया नाव बहिनी, हमरे मालिक फोन किहे रहेन, दूसर बिया कहत हन मंगावे के, उ अरे हो, पतोह खाए ससुर मुँह चाटइ, जानू। हाँ, हाँ बहिनी, ओकर भतवा नगद होत है, रच के बढ़िया महकत है। हाँ, हाँ, हाँ। बचे बहिन बिया लइ जाउ तो हूँ, बिया नाव सैगर है, हमरे घट जात है हर सलिए। तब अच्छा, धरा बहिनी, धरा। धरा बहिन, हाँ, हाँ, फोन कइ दे बहिन, कइ दे फोन। बिटिया के अपने फोन कइ दे। धरत ही बहिनी, तब राम राम, जानू? हाँ, हाँ, चला। बतावा ला। वैसे नाहीं केउ पूछत, वैसे नाहीं केउ पूछत। भाई, अब पतोहू के बेटवा न भा बा, त बहुत सब पूछे, बहुत बोलइहीं। ई नाहीं जानत ही कि हाँ, बुढ़िया बेचारी कैसे अकेले करे, हैं? हमरे ककरी के एतना मार फूट फूटत बाटे, एतना बिया अफराद भा बाटइ है। अब घामे में हम जाब बिया बीनै, हैं? ए नाहीं बीनै ले आए हैं। जहीं त बीनै काव जात हिन, जीव त उबियवाए लेहे हैं। वह रेल्ला बनवत हिन जाए के, हाँ, बोलाए लेथिन ओका, आयुषिया के, आयुषिया के बोलाए लेही, कुदक्का फानत हिन, कुदिला, हमार बोलब त जहर लागत है, हैं? हमार बोलब मेहरी भतारे के बहुत जहर लागत, बहुत नेवर लागत है कि उ तो बोलत हिन, कहत हिन, हैं? कुदा भाई, कुदिला, हम का करे बोली जब हमार बोलब वही नेवर लागत, हमहीं चारों ओरी खराब रहित है, त ना बोलब हम, हैं? लेकिन जात बहिनी करत है, ई त कहब, करत है, बोलत भले अपन करत है, नाहीं। जब देखा तब झट से फोन टनकाए देही। ई नाय समझ में आवत इनके महतारी के, हैं? कि अरे जेकरे घरे काम ना होय, ओके फोन करा। अरे जब बिटिया से इतना ही प्यार रहा, त करे खेतिहरे घरे में कइ दिहू, हैं? अरे कतौ के रही हो तू, जहाँ चाउर दाल फूँक के धोए के खाए लेतीन, आराम से जब चाहतू तब बोलाए लेतू, हैं? ऐसने घरे करे चाहत ना रहा। अब खेतिहरे घरे कइ दिहू त हमरे काम आइन रहे। का ताइन बहिन तोहरे काम हरदम लाग रहत है। अरे मम्मी नमस्ते। मम्मी पाला की जात है ना, my phone कर रही, भैया आवत हन, हम जात है रोडवा पे, वहीं चली जाबे। केसे पूछ के जात हू? हैं? अरे का पूछे वाली कौन बात बाटे? हमरे भौजी के बेटवा भय बाटे, जात जाए के नाई बे। जानू कि नहीं? कौन बात है? हम तो हुकुम हाँ, ई जवन बात हम कहत है, वही बात या। जाए के नाहीं बे, बस त बस। हम तोहसे ना ऊका के या तो बतावे आए हैं, तोहार राय ले ना आए हैं, ठीक बा? हमें बतावा जिन ना, हम राय ना देता ही, हमें बतावा जिन। तोहरे ना समझ में आवता, सबके ककरी तमन तोर उठी, बिया निकार उठा, का हमरे भादा कुआर में निकार जाए? हैं? का हमही ठीका लिहे ही का ककरी के? के नहीं, के बा अबर? तू के बा? हाथी अस पड़िए हौ जानी। हाँ भाई, हमारे जलन तोहे ढेर बाटइ, हमारे तकलीफ तोहे ढेर बा, हैं? हमारे ढेर तकलीफ बाटइ, हमारे होए, आए भियान हमारे मुराए जाब, हमारे होए। नाही, जैसे लागत हमरे नामे लिख के जाबू कि खाली पूजवे खोए। ना? हम जवन कहत है तवन करा, जाए के ना हो त ना हो। चार जन छिटकाए, उन्हा लोग तो लइहे ना, उन्हा लोग तो खाली तोहे देखिहे। तो जे बा घर जेके मनई कहे, का जाए सबके दूसरे के कहे? काहे और जे घर में का घर में? के बा अबर करे वाला? और सब बा, अपन जाओ ही करवावा। तोहरे ही ना समझ में आवता कि उ नान्ही बारी हो जाए घर में से अब का करीबी नहीं, भाई, हैं? ओ नान्ही बारी हम तो बह बिलाई गए हैं। बह बिलाई गई हौ। अरे बड़ सयानी हौ, अब करे निकरे लागू बहरे, हरे अपन करा धरा। निकरे ना लगे, जबरदस्ती निकरवावे लागू। जिंदगी भर तू दुलहिने बन के रहबू, हैं? जब तक टोट काढ़े रहबू, तब तक दुलहिने रहबू, जानू कि नहीं? दुलहिनियो, हम दुलहिनिये है, चला। हाँ, उ तो करे के मारे तू दुलहिन बनत हो, हैं? बिक्की लाई उ हो, टेम्पू लाई लेही, टेम्पू चलाओ, चले जाही मलहनी। आ ई ना समझ में आवत कि हाँ, खेतवा बरियम कवन बुराई तोहे जाए बदे, हैं? टेम्पुआ खरीद के दिए हो, मलनी भेजत हो। नहीं, हमार बेटवा ना होई। हाँ। तू लइके आए रहू नैहरे से, तोहार बेटा तोहार बाप। नहीं करे, हम करे हैं। अपने ये करे पैसा करे हैं। इतना दिन ना देखन, आवत रहू, तब लेके आए रहे हो तू बियाहवा के, तो हैं? बियाहवा के तो हमार माई दिहे रही ना तोरे बेटा दिहे रही तोहर माई, उहे जवन देहे हैं तवन हाथ हरी कोने में सरत बाटे, कौनो काम के ना काज के, दुश्मन अनाज के भाई बिया। का करबू? हम देखा तो जाए के ना हो तो ना हो, बस। देखा मम्मी, हम जात है, झगड़ा मत करा हमसे। हे देखा, अपन मनमानी जिन करा हमसे, जानो कि नहीं, हमें निक नाहीं लागत। जब देखा तब सजी रही झोला बोरा लइके। एक अखर नाहीं पूछ सकिन कि हमें देबू कि ना देबू? भाड़ा नाहीं, चार चूल्हा के आग दे देब तोहई। भाड़ा लइके। आवत है का, हरनवा मारत है, आवा हमार भैया। अरे भैया, जाही ना, जा, जा अपने मड़ियाहू वाले के लिए आ जाता, काहे ना? का यहीं बते काज रहत तो, हैं? ये देखा, हैं? ला, तू ही चली जा। ला, आवे तो अब उन्हें तार बेटवा आवे तो बतावत है जब उन्हें। हाँ, जा, जौन बताबू देख लेबै। जब देखा तब सजी रही झट से। इनके ना समझ बा कि कैसे काम काज होए, बिया खेत बनवाई के बाटे है, उ ना होश चेत बाटे है। बस खाली ले लुगरी चल बुजरी, सज जाही झट से। दिमाग खराब के रहत हिन हरदम, जब देखा तब। फोनवा ही हम बंद कइ दिए क्या? जहिया अउबे न करे फोनवा ही, दन से टन कइ देत हिन। अब करे, अब तब पता चले। धमकी दे रही हैं कि जात है, अरे हो, बेटवा से बताउब। अरे बेटवा से तू का बताउबू? बेटवा से अपने चलता ही हम खुद बताउब, हैं? बेटवा हमारे आ, हैं? तू लइके अचरम कठिया के नाई आए रहू, नैहर से लइके तरायल नाई आई रहू, हैं? हमार बेटवा हौ, हमार सुने, तोहार थोड़ा सुने, चल तही ने बताई थे हम अब्बई। मोबाइल में रिचार्ज खतम होइ गे, पैसा नाई ने, केसे कही कि जवन सरवा रिचार्ज कराए दे। बड़ी आफत है, जब तक काम धंधा न करा तो पूछे वाला नाई बाटे है। अच्छा, ई बतावा बेटवा, का माई? ये मोबाइल खोदे बैठा है, हैं? हाँ। और वो हुआँ झोला बोरा फेंक के गईन हमरे ऊपर, हैं? नैहरे से फोन आए रहा उनके, नैहरे से फोन आए रहा है, कहत है कि जिन जा, ककरे के बिया मार फूटत बाटे, इतना काम धंधा घरे लाग बाटे, हैं? हाँ। महतारी फोन के रहे तो सजी हैं जाए बदे, हैं? अगर जइहीं अपने मन से करहीं, तो यह जान ला ठीक ना होए, हम बताइ देत हई। अरे, त हम ई कहत ही, मान ला काज काम परब त भाई कहबे करत, मने जाए के जाबे करत है। हाँ, हाँ भाई, काम काज परब, रोज काम काज परा रहत, का ये देखात ही, अबर बहिन नाई है और उनकर बिटिया नाई है जाए के, आय, दूसरे के बोलाए ले, आय, का ये देखात ही, ये चाँद उई बाटिन, आय, अबर क्यों ना आइबे? अरे, त एमे चाँद उगे का होबे? चाँद उगे एमे का ओथा का होबे, मार गाजत हो झूठे। हाँ, तो उन्हें मना कर हाय, तोर पतोह है। आय, त हम कहत है कि हमार पतोह ना होय, लेकिन मना कर दे, जाना कि नहीं, हरदम मन के बढ़ी अच्छा ना लागत, जाना? कुल अपने मने से करत है, तो मना कर दे ने, हम का कही ये देखा, बिटिया पतोह उहे निक लागत हिन कि अगर चूल्हा का आग चूल्हे में जरे त निक लागत, जाना? अगर बहरे छिटिक के जलत है तो बहुत बुरा होत है। उनका समझाए दिया अच्छे से, अब बोलाए के चाहे जाए के समझाए दे। तो चूल्हा का आगा है मेहररुआ हमार? हमार कहब तो तोहे बहुत नेवर लागत है, चूल्हा के आगी आगी। अब तही त कहत है, चूल्हा का आग चूल्हा में जरत। अरे, हम एक परिमाण के बात कहत ही, समझा, कि चूल्हा का आग चूल्हा में जरत निक लागत है, बहरे नाहीं निक लागत। अच्छा, हम तो कही चूल्हा का आग है तो वो। बिटिया पतोह है तो बिटिया पतोह के नाईं रहै। तो इहे हम कहब बेटवा कि अगर घरे में रहै के बा ना, तो कलह कहि दे जिन करें, जाना, अच्छे से रहें, जाना। अरे, तो कलह के मतलब ई बात, हमहू तोहरे बतिया मानत है ने। का हमार बतिया मानत है? तै जे जवन कहे को ओका कहू रहै दे। रहै दे, एकौ आखर बोल नाहीं सकते, हाँ? एकौ आखर बोल नाहीं बोली हम, बताओ, मैं का बोली? बोली? अपने मने के त कुल करत हईन, आय? अपने मने के न करत हईन, झट से फूल जाई। हमें नाय कहा तू, हमें नाय कहा तू, आय? आय परख परख तोहईं कही, केतना कही हम बतावा? परख केतना? जाए के रहा बिटिया के हियाँ, ओकरे बधावा में, हाँ, जब जाए जात रहा, आय? हाँ। एतना कहे, अउ दूसरा दूसरा से कहे, हमें नाय कहीं, हैं? हमें रच के तकलीफ नाय भे, हमें बहुत तकलीफ होत है। इनका समझाए दे, हम ये तोहसे कहब, जानक न्याय। आ का समझाऊ, वही देखा करा, जौन कहबू तौन तोहरे मन से होए कि हमरे मन से होए? हमरे मन से होए, हमरे मन से का होता? हमरे मन से न तू करत है, न हमरे मन वाली वो करत है, सब अपने मन का उड़त जमत बा। हैं? कैसे कुछ तैयार भइन है? जात रही नैहरवा ना? हमसे ना चला पर पूछी तो नहीं बताई थी। हाँ, तो ठीक बाटे, हम जात चला हई ना। पूछी थे। हमार बोला उनके ढेर जहाँ लागत भैया, अपन समझाए दे। समझाए दे, बतावा बे, हम का बताई, चला बा, पूछी थे आज ना, आज ज्यादा बोलही तो लतियबो करब। इतना बुद्धि नाय काम करत है, एक तो तबीयत हमार खराब बा बाटे है, एको दाईं पूछे नाहीं आवत है, दूसरे नैहरे बिना बैग लेके तैयार बा। बतावा, चला अब तुरंत पूछो तो पता चले नहीं। कहे नैहरे जाए के, तो टेटियात ही ना जाए के, खेत कियारी के देखी, कुल हमहीं देखब, हमरे भरोसे लइके रखे हैं। भैंस बा भैंसी बिदा कइहें, खेत बा खेते बिदा कइहें, जैसे हम बहरियाए उठिए, हमें काव हम कही लगा कुकुर समझ लिए हैं हमें एकदम से। हम अपने नैहरे जाए भी तो इतने बढ़िया से तैयार भए तो जाए ना दिन कुछ ना करब, एको काम ना करब, जौन करे कोई करत जाए, हाँ, नहीं तो। करे? का? मुँह बनाए के लटकी है, ये बैठी है बिना फोकट के। का फोकट के थोड़ी ना बैठी है, काम से बैठी है। माई कह दे, जब मुँह बनाए के बैठी है, बार बार, बार बार देखा था, ये कल्ले ना दे ही। हमें नैहरे जाए के बाटे। अच्छा, तो है नैहरे जाए के बाटे, यही बिना तू टल्ला चढ़ के आके बैठी हो, रिसिया के बैठी हो, काम के करे? का? अबहीं तक कमवा हमहीं न करत रहे। कमवा करत रहू तो और के करे? तू लोग करत जा, और का छोटको करिया, हमहीं कुल हमरे नामे बैनामा भय बा का? अच्छा, पटियैती मारत हऊ। इतना दिन आज 8 साल से, 10 साल से करत हई, तब ना पटियौती होत बा। हाँ, पटियैती मारत हईन है। तो कहाँ जाए बिना फूली हऊ? हमें जाए के बाटे बस, चाहे जौन हमें करे के पड़े, हम जाब तो जा। हम तो सोचे बूढ़ा ना समझत हईन, तू समझबा। अब बूढ़ा ना समझत हईन तो का तू कूद जाई, माई कहा न करी, तोहार कहा करी? हाँ, तो जा अपने माई के लइके रहा, तो हमरे लगा का चला आया भुखावे बिदा? अच्छा, अब हम भुकवावत है। यही बिदा आए है हमरे लगा भुखावे बिदा हमें। हम भुकावत ना यही, भुकावत ना यही, हम भुकवाओ जी, जितना माई कहा तो उतना कर। कुछ न करा, हम माई लाइक बात बहुत माने, तोहरो बहुत माने। हमें नैहरे जाए के बा, जाए, हमार छोट भौजाई बा, इतना दिन बाद भगवान ओकर गोद सोद भरे हन, हमें जाए के बा बस। तो हमार जियरा खो जी। हम तोहार जियरा काहे खाई? हाँ। हाँ। अपने मन के करबी? हाँ, हम अपने मन के करब। अच्छा। हमेशा तोहार माई तो कहे हैं। हाँ, तो अपने मन के करबी, फिर लौट के आऊ जिन। हाँ, तो ठीक बा, हमें ससुर के जरूरतो ना बा, आग लग जाए ससुर में। देखी, कई दिन सार खियावत है। गलत वर्ड तो मत बोला ना, झोंटा उखाड़ ले। कई दिन खियावत है। हाँ, तमीज से बोला। डॉक्टर एक भीख मांगे वाला ससुर दलिद्र, ओकरे बाद आए हैं। के मांगल बा, तब पता चलत बा, नून बा त मरचा नाहीं, मरचा बा त नून नाहीं। बिना नून मरचा के तू खात हुए इतना दिन से की? खात तो हइये का, तो कही तबे सब जाने का। 8 साल, 10 साल से परी हो बिना नूने मरचा के। का चाहत है, चली जाई ना पड़ी? न पड़ी ना, तब का, तब वैसे रहो ना। रहो तो का, लड़किया होई गवा तब तो का हम यानी दे दी, भजाई दी। दे ना दे, का मिले तबे जाई का? आ तहार बहनिया, तहार बहनिया ना आवत हन तो का दे देत ह? हम दे कौन हम यानी दे देत ह, कौन महल अटारी दे देत ह? दे दे तब खाई जाबू हमके जीते खाई कहा बहनियन से धीरे धीरे ऐंठ लेत ह, आया। बहनियन से ई दे दे, ऊ दे दे, बहनी ई कह दे, ऊ कह, नहु ऐसे फुकावे लायक हइन, जौन एक भयवा भौजइया के सुनत हन। हमार तो केहू जनी ना सुनतीन, अच्छी करत हन। हम वैसे कहबे ना करित केहू से। जा। तोसे कहे त वैसे छुछमाछा रहे, तोसे कहे का कहे? हम दे वाली, हम ले वाली ना है, ठीक बा? कपार न नोच लेबू। हाँ, कपार कपार ना नोच लेबू। जा हट के चला जा, हम जाब नइहरे, बाय बाय। जाबू तो गोड़वा तोड़ देबो, इतना बताई देता है। हाँ, जाबू जा तू रहबू। जा हमार गोड़वा तोड़बा ना तोड़ लिया, हम जाब लेकिन। जा। कहे या वैसे भी अपने मन के बात अबहिन तक ना रहे अपने मन के, अब मन के होई के रही के देखाई, जौन करे होई कइ लिहा, ठीक बा? अहे, नैहरे जाए बिदा हमें रोकत हन, रोक ला, देखी तो माई पूता का उखाड़ लेत हा। जाब तो जाब, चाहे जवन होई, हमार घर बा, हम अपने घरे जाबे। बढ़िया हइन, बुढ़ना गइन तुरंते बेटवा के भर दीन है, एक चूड़ी कस दीन है, कस के चली आइन है। अरे, इतने बेटवा रखे के शौक रहा तो काहे रख लियो तू? बियाह का करे कइ दू? अपना ही लगे रख लियो तू, अपन बेटवा भी रहा, तू भी रहा, तू बियाह का करे कइ दू? ना दिगाड़ुआ है हमसे बाजे, जात है झोला ओला पैक कर, हमेशा के लिए जाब। जा एन चाहत है ना तलाक, तलाक करवाए दे बुढ़िया हमार, हम तबो खुश रहब। बेटा आवे है, बैठी है, जवन कहे खोए यही कहा, का आड़े मत बता। अरे नागिन के कनवाई चुली है हऊ। हाँ, राड़ो नहीं तो नागिन के। जान, हाँ? हाँ, गा रहे कहे है। गा रहा कहा है? हाँ। हमें कहा तहीं बुढ़िया राड़वा। हम इनका राड़ देखाता ही, हमका बुढ़िया राड़वा गरियावत ही, हैं? तनिक कहे तो तमीज से रहा करें, तनिक सहूर सीख लें। तो जाए उनका गोड़ तोड़ब। इहे कुल नैहरवा में होत है। अब उनकर गोड़ टूटे और कुछ ना है। अरे बेटवा, जब तू इहव करता तब हमार करेजा जुड़ात है। हाँ, हैं? हाँ, भर दा, भर दे, तू काहे ना गोड़ तू तोड़बा। देख ला। बिगाड़ू लइके अपने माई के रहा, हम जात ही, हमें भाड़ा चाहे, पैसा दा। अब है लागब लतिया वही, बताए देत हमें लतिया हाथ उठाए देबा ना, तो हम तोहार बत्तीसवा जितना बा कुल अंदर करवाए दे। अपने मन के करबी? हाँ, हम अपने मन के कर, पैसा दा, हमें भाड़ा जाए। पैसा ना है तो ओका जहर दे के मार दिया रब हम। मोबाइल बेच देब हम। मोबाइल बेच देबे, तोहार बाप दे है ने का? हट जाओ, हमारे ऊपर हाथ जिन लगाओ। अरे, तू माई हऊ, कसाई हऊ, अपने बेटा का घर बसत ना देख सकत हऊ। तू खुद तू पतोह हऊ कि छछन्नर या कुलछनी तू खुद या तू हमार सवत बने चाहत हऊ, सवत। करे उल्टा सीधा बोलबी तब देख ला, देख ला। बोला। हाँ, बोला। अरे बाप रे बाप, ये सिखाया हमारे यस रहा, हाँ? ऐसन भतार मिला बा, अरे हमारे यस रहा कि ठेकान लगन बैरी के दिया बिन तू, जानू? दिया ना होत, बिया होत है, तू का होबू, कब तक दिया बीने होबू। एकर माई ये सिखाए बा। तहार माई उफर के मड़ई चली जाए, सिखाए हैं। आ तोहार माई उफर के मड़ई चले जाए, आय? भैया भगवान करे आजे का आजे मर जाए। देखत हौ ना? तोर भाई बाप अब हो जाए। हमरे बाप के लगे जाओ। ई ला, हाँ नहीं। देखत है माई, देख, देख। आ, इहे कुल के है भाई, जात हैं त जाए, आय? लेकिन हमरे घरे अइहीं जिन, समझाए दी। भड़वा दे दिया, भड़वा दे दिया, अच्छा। गड़ू। भड़वा? भड़वा दे दिया, देख, हाँ। मार के कपड़ा पे फोड़ दे। माई मार दे, ताकि कपड़वा फाट जाए। जौन बैठी है ना माई सवार। तोके कवन सुकून मिल जाए रे? अरे, हाँ? फरसावा ततवा ले, एका तोड़ा, ये तोड़ा भा। तो अगर तू मर जाऊ बूढ़ा ना, पूरा राज आई, आई राज, लंका, तै, लंका, हाँ, महल तै, कुल हमारे। तै अपने माई के बोलाए दे, हमरे बुढ़ाऊ लाए नेवासा बैठ जाई, बोलाए दे, हाँ, जो। का करे, अपने जो। माई के बोलाए दे, बुढ़ा, हाँ? बुढ़ाऊ नदी गढ़ में हाँ। बड़ उफर के मड़ई चला जा, उनकर सुत्ते रही होई जाए। अरे दादा रे दादा। हले, जस करनी तस भरनी। आय, हम तो इहै कहा, जस करनी तस भरनी। हाँ, जा हाँ। हे भगवान, हे सूर्य नारायण, तू देखा था, तू समझा। हाँ। हाँ, और तू हम तो कहत हई, हे। माइक लेके रहा, अब जात है, ठीक बा? हाँ, जे, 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 तोरे जैसे कुकुर की जरूरत ना, जे, जे, हाँ, जे। हम और तोरे जैसे कुकुर की जरूरत ना। जे, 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 कुकुर रे, जे, जे। हाँ, कुकुर कहीं। हम तो कहत हई, हे, हे जामुन देवता। तै रोइबी, तै जात है नहीं रे घमंड कइके। नहीं रे, घमंड कइके जात है। जात है, जे, जे, जात है, जे देखी सारे कई रोटी खियावत है। भीख मांगा कतौ के। ओहे लकड़ी बीनत छेड़ चरावत है। अरे, जात गोबर, खेते, खेते गोबर। खेते, खेते गोबर बीने जा। बिनबई करे, सब करता वो बिनबई करे। ऐसे बीने, ऐसे बीने। भगवान हमरे नैहर वाले भगवान की माई। हाँ, भगवान क माई आई है, भगवान क निहोरा करे। सारू का करे? हाँ? तै का करत है सार? हाँ। भिखमंगा कहबा ना, जबनिया खींच ले। ऐसे कहो बेटवा, कहो, खेते, खेते गोबर बिनवावत। हाँ, बिनवावे के। का करे, बैंड बाजे सहनाई लइके। हाँ, सोचत रहे है कि पर बिनवावत रहन माई गोबर। अरे बेटवा, हम जाने होए कि गोबर बिननी हौ ना, तो हम इहाँ लात न लागै देइत इनकर। अरे, तो हम जानत तो न ऐसन है ना, तो इहाँ हम डेउड़ी न डाके, लात न रखे तोहरे घर में, मरतक के घर में, समझी? का करे आए, जिंदे के घर में गए होते, जहाँ कुल जिंदा रहन, वहीं गए होते पुतवा काटन की, हाँ, हाँ? तो सोचत रही है ना, आए रहे तो वही दिन तो हम बाल दियो, तो जहर दे दियो, तो मर अरे राम हो राम, अरे राम हो राम। अब चलिए, अब लतिया के भगाओ। तू नदीगाड़ू खाली अपने मइये जगह शेर बन सकता। नहीं। और तू हमें मरबा ना तो हम टंगिया के काट ना। इनकर सुना, माई कहे सुनबा, इनकर सुना, आय? अरे तो सुनावे वाली रखे हो, तू काकरे बियाह कर दू? अरे हम ना जानत रहे, त इतनी कुल अच्छी नहीं आउबे। लात खा के आए। अब देख ले, तमीज से बोला, चाहे तय मत कर। अच्छा, अच्छा। तू कहा जरूर बता। हाँ, नहीं, देवी जी कही तो है ना। हाँ, देवी जी, इज्जत से बोला, मेहरारू है। अच्छा, अच्छा, मैडम जी, मैडम जी, मैडम जी। मैडम जी, अपने माई बोला ना, नदीगाड़ू, हमें मत बोला। अच्छा। हमें मत बोला। अच्छा। अगर हाथ उठा दिया तो हम तोड़ डालब। हाँ, हाँ। अरे बापा रे। अरे माई मन के हो ना, लाई बुढ़िया बहुत नहीं मारे। हे राम हो, अरे बापा रे। ले नदीगाड़े, ले, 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 ले नदीगाड़े, ले, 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 ले। जा, तोहार ठेकान का। जा बुढ़ापन के मारत हउ ना, अफर परबू तू। जामुन देवता जैसे सतावत है, ऐसा जाए ठेकान न लागे इनका नैहरे में। जाइए रु, रु, रु करत के फेर आवे। जब जैसे जाए वैसे छछाता जाए, भभाता आवे। तब हमार करेजा जुड़ाए जामुन देवता। ए बेटवा, तोरे का होई गे रे? हैं? अरे। तै का चिंता करे है? परवा उपार के मारे से। अरे, ऐसा उ मन बढ़ी हौ, हाँ, उ नैहरे के ऐसा मन बढ़ी हौ, आ तू है लतवा ससुरवा में लगावत, उहे करतबवा देखावत। चुप रे बेटवा, हम बाई, हाँ, यह करतबवा करी हम। कैसे रहब हम? हाँ, तब का? कहत रहे काजू बादाम जिन खियाओ। नहीं माई, खाए ले रचका बढ़ जाए, ला बढ़े के मजा देखावत। खाली 2 किलो केसरवा तो लेके आए रहे। खियावा केसरवा। केसरवा खियावा, प्रेशरवा बढ़ावा, निमहरू। कहे 2 किलो केसर ले आके दे दे, तो हम डार डार अपन पी ले। हाँ, तब का? बड़ा और है केसर खियावे देश के माई के। अब माई प्रेशर बढ़ावत ही सबका। ला खियावा केसर, हैं? कबहूँ माई के ना पूछे होइहीं। हमरे तोहरे बाबू के चलते हमहूँ जवन कलकत्ता में खाए लिहे, खाए लिहे। अरे मार के सुरगावना। हमका एकदम बेकार कइ देहे रे। चला बेटवा, मारे बाइन जाए, हम सराप देहे हई, भोगी ही। चुप रहो, बर्दाश्त कर, हर चीज का सीमा होत है। चल माई, चल। चल घर। चल, तै पानी सानी पियो, हमें आवत ही वहाँ। चल, चल बेटा।